अरे मोरी माई, सुबेरे से निकला। अरे, केकर मुँह देख उठी रहे आज हम। ये सुबेरे से खाए पी के निसरा हन, उनकर त आवे के समय नाय होता, पता नहीं कब अइहीं बतावा। लड़किया चट हेहर होहर हन, खाए बिना मम्मी कुछ मंगाई दा। आज ही रास्ते में बैठब, देखिए कब तक ना अउतेन। आज ही हाथे गोड़े उन्हें हम भेजब बाजार। और जब तक आज ही रास्ते में बैठब, और जब तक नहीं आएन ना, तब तक घरे जाब ना, और जब तक सामान न लियाई, तब तक घरे में हिले न देब। आज हम ही पेड़े तर बैठब, देखी कब तक ना अउतेन। इनकर रोज रोज, रोज रोज चल देइहीं घूमे होंडा सवार होई के। आज हम यहीं से देखत रहब, देखी कब तक ना अउतेन। दिमाग खराब होइ गया बाबा। हाँ, बड़ झोला ले है, इतने में आज अगर वो सामान अगर हमार न लेके आए, आज उन्हें घरे में तो हम हिले न देब, बड़का दिवाली मनाइब। आवे, ई रास्ता से गए हैं, गने गए एक आखी। अरे भैया, जपेला माला ए भैया, जपेला माला, बिना मेहरी क मर्दा जपेला माला, बिना मेहरी क मर्दा जपेला माला। दहिजरू क नाती अइसन बायन, मेहर बा तबहु दिन भर भई कंठी माला जपत रही, जपत रही। अरे आज बहुत गाना ना, कैसन गावत है? अरे का करी बहिनी, बैठ तू बहनावा, बैठ, कहाँ गई रहू तू? अरे ऐसे तो लौटे हैं, लखत रहे हैं कि बैठा, बैठा, रस के दुखा सुखा होए। तो हऊ आजकल ना देखा तू, कतौ नैहरे ससुरे चली गई रहू का? का करबू, दिवाली आ जाते, नैहर ससुरे से आवे करब। अब दिवाली के। तो देख। अरे बुढ़ाई गई हऊ, रहा करा बुढ़ऊ के लगे, जावा जिन करा कतौ। बुढ़ऊ बहक जइहीं। हमार मनैया बहक ही गवा बा। काऊ बताई तोसे, तीज त्योहार कुछ पड़े ना, बस वही हुंडा उठाई सज जइहीं। हुंडा उठान गए। अब बतावा, चट लड़कियां हैं, कुछ खाए पिए चाहे कि ना चाहे? तो ये भजन करत हऊ है? का करी, कब से टाइम नाई पास होत रहा, हम कहे घरे कौनी बेलक देखत देखत थक गया एकदम। सोचे सोई जाबई, सोई ओई रहे हम ना, फट से केवाड़ी खोलही, खाना खाही, निकल गई कि मेहररुआ हमार कही दे कुछ लेहे आवा। तोसे डेरात रहत है। हमसे डेरात ही रहत हैं। हाँ। हाँ, और जब हमें देख लेही ना, जब कभो काल अगर बोलौबो करब, रच के आवा हमरे लगा बैठा ना, उहै माला जपै लगही कि मतलब हम कंठी लेहे हई। उहै माला जपही कि मेहरारू हमसे ना बोले, कंठी माला लेई हैं, हम तोड़वाई देब। आज हम घरे में हिले थोड़ुन देबो नहीं। आवे पहिले वो, हम इहे रास्तवा गोर के बैठी है। कौनो गलत कहत ही बतावा? नाही, गलत नाही कहत है, बाकी ई रहत है, जब पैसवा उनके रहे तब न देंगे पैसवा। आए त कमाई भीठा शरीर देखे में खम्फा के नैया, त कमाए पैसवा तबे आए कि केहू डरिया हिलाए पैसवा गिरे बतावा। No, no, no. अब हम जाई कमाई पैसा। बतावा। खम्हा ये सब बातें। हाँ। तो उनकर माई बाप को खियाइन पियाइन इतना बड़ा किहेन। हाँ। अब आज तो तोहरे ओथा आई है। माई बाप किहेन त किहेन, अब नईकी माई आई रही त उनके त देख के उनका कमाई के चाहे। त क्यों रे? कुछ नहीं कमातेन, दिन भर वहीं घरे में बैठा रही हैं। और जहाँ हमें देखे ने आवत ना, तहाँ बस उहै क्यों रे? उहै कंठी। हम थक गई है एकदम, एकदम थक गई है, काऊ करी, हमें समझ में नहीं आवत। ओ भगवान में हमेशा लीन रहत हन, तू तो पैसा में लीन रहत हू, ओ भगवान में लीन ओ भगवान में लीन रहत हन, का करे परिवार बढ़ाई लिहेन, अकेले ही रहा होतेन, का परिवार बढ़ाई लिहेन? तो का करे तोहार? जाई नैहरे से लियाई खियावे, कहब त कहीं जो नैहरे से मांग लिया। अब नैहरे से हम मांगे जाब, भैया तू दा हमरे खाए के ना आटा ता, ई हम कभौ न करब। नैहरे से हम ना जाब मांगे। आदमी पाए यही देख हमार देह एकदम सुखवाई आवत है जानू, एकदम से। नाही सुखवावा जिन, जानू। अब का करी, टेंशन बतावे, इतना बड़ा झोला लेके बैठी। का, इतना बड़ा झोला बोरा लेके बैठी है? सबके घर तो तो ई बतावा का का लेबू? अरे दिवाली के इतना इतना सब बनवत हैं, कई किस्म के खाना। हाँ। और ये हमरे कुछ नहीं लियाई हैं। भला इहे झोलवा भर के लियाई देते हैं। आज झोलवा का बोरा। अरे चुप रहा तू, बोरा। मैदा ले लेबू, गुझिया के सामान ले लेबू, साग सब्जी ले लेबू, झोला का बोरा बाबू। एके भर ही तो चिनिया उनिया आए, कोई सही बन जाए बिना घी तेले के। हाँ, तो घिया तेल कुछ जा ले ले। कुछ लिया उतर ना आए घरा, हम का बताऊँ, नहीं पीछे मार दे, एकदम जर जाता, एकदम देह हमार जर जाता जानू। कुछ नाई लियाई देते हैं। तेल साबुन बा नैहरे से आवत त चलत बाटे। अब का करी, कैसे, कुछ बताऊ तू मनैया हमार सुधर तो सुना बताई, जब इतना तोहार नैहर मजबूत बा, हाँ। और नैहरे से कुल आवत है, तो नैहरे से खाए वाला सामान मंगा ले तू ना। हम तो कहत है, ये से चले हुई नवासा पर रहा जाए। हाँ, तब बाबू माई रहा देइहैं तोहर नेवासा। अरे, तेके बिना बड़ा भल मनई हन, कंठी ले हम नवासा ना कहवा, क्यों रे? ना जाई ना नवासा लेवई। तब नवासा ना ले जाइए। हाँ, एके बिन कंठी ले हैं। अच्छा, ठीक बा। तब अरे, होवा जात है इनको। हट के रे। आन्ही बवांडल। अरे, आन्ही बवांड। जात है, अमावस मुँह पे। अरे, आवत है। देख दे रे, फिर मेहरारू की। ना बाहर आवत है। आन्ही बाटी। हम जब तोहर फहरात है तो उनके पास का उनके का करी, कुछ खियाउते नहीं, कमजोरी आई, हम जात है। ए, हम जात है, नहीं भाई, चला जाए।